कर। बस चिल्ला दे, घबरा दे। अरे यार, अरे बाबा, इतना कुछ ना पाए, सड़िया ब्लाउज वाला के चला गा हमार। आराम से चला जा बस। अरे चुप सारे, चुप सारे, चुप सारे, फंसा देबे का रे सारे। चल बे। यार, का चली यार, भैया, एकरे बाद रोड है, कैसे चली, देर लागत है यार। यार, तोहका हम गिरोह में भर्ती कइके पछतात है। चल सारे। यार, कौनो भैया, आर्मी की भर्ती ना निकली है, उधर ही है। एक लाख। चल, जा भैया। का करो भैया? हाँ यार, तू तोहरे चुप। चुप, चुप करता है, इतना जोर जोर मारा था। खोपड़ी तोड़, नहीं, नहीं, खोपड़ी तोड़ सारे। अरे भाई, नींद और तो। अरे पेल दे भाई, कहाँ अरे कहाँ कहीं शांत रहा, नहीं, यहाँ बंद करके रहा। फंसा दिया तू हमका बस। तोहरी ना हमारी आदत ना पड़ गया है। सारे, यहाँ बराती नहीं आवा, चोरी करे आवा है, सुना। जितना कहा उतना ही करे, उसी एको कदम आगे धरबे ना, सीधा गोली मार दे। अरे नहीं, नहीं, ज्वाइन ना यार, अब सिखाउबे तब तो जानब। आ सुना। अब एक आध जगह निकली तो कम से कम फाइनल होए। शांत रहा, फाइनल करे बाद में। हाँ। तू यहीं रहा। हाँ। एक खजाना में हाथे लगाई के आवत है। खजाना? और का? अरे कब देखे भाई? अरे कहा तही रोजी रोटी के यार बात, यह में आवत ही। सर्वे करे यार है भाई। जौन पागल, पागल, पागल। जितना खाते उतना कर, हम आवत है। जा। ठीक है, जा। जल्दी है, हमार फटबो करत ही है। ए साहब, छोड़ दे यार भैया, ए भैया, छोड़ दे यार, ए भैया, छोड़ दे यार, ढेर दिन से भूखा है यार, ए भैया, भूखा है, ढेर दिन से, छोड़ दे। अरे, सारे यहाँ हमारा, हमका गांड फाड़ दिया हमारे। वो जरा नहीं की, मंडी में सारे नहीं के 100 रुपये 12 किलो आलू गंधात गया, फिर रात भैया आलू खोदत या दूसरे का के। अरे दादा दिया कमाई के सर, वही चोरेन चपारी से कई के कमाई का ससुर। अरे तो ये आलू ये खोद के तू जो नाटे खजाना ले आया खोदा ही है। मुंह भर माटी खवा दी ससुर। अरे सारे, तोका हम सारे भर्ती कर पछतात है सारे। ना तो हम कौनो लंठ है, चोटिए तोका दिखा देंगे, हमका खड़ा करा दे या वहीं आए के ऊपर खजाना लूटत गया है। हम बताए होते हम एक बौरा ना उचारी। बौरा नहीं ससुर, तू हमका उचरवा देबे, तोरे चक्कर में हमार गांड फाड़ गया कि केहू आई जब। ना तो तू रात में आलू खोदबे तो कमा लेबे। भाई लिट्टी चोखा पर वो चाप के बहा दी। लिट्टी चोखा खाई जाती है, इतना समय है तोहरे आलू भूंजे का। चल साथे। चला कौनो मोटा माल हियाँ ले, हियाँ तो आलू सालू चक्कर में पड़ा कान जाओ। घर दुआर नहीं लूटे, हियाँ आया खेत बारी कोड़े। चला ऐसे बख्तइये करबू, सबेरवा चोरिया करबू। हाँ, तो तू है कहीं लागे है, चल। चल जल्दी चल। कहाँ पे झुल्लूर? हाँ। झुल्लूर? हाँ। हमरे यार आराम से, आराम से बोला, घरे पे नहीं है। पहले सुन बे। हाँ, बोला। हमरे रात भर चलत चलत लाग गया है पियास। अरे पियास लाग है, घर बियाया, यहाँ का करबे पियाई की? उल्टा पुल्टा तो का है? पियास लाग है, ऊख तोड़ ली का चोहले खे। अरे यार भाई, बार बार मुतास लागे, ऊख पी गया यार, तू चो गया तू। चुपचाप चला, जौन काम करे आवा यार। इनका तो दिनों में कह सकत है। अरे तुम्हारी पियास लागत का करी? यार, कहे समझ में चला यार। पागल घंटी नहीं है, फंसवाई जरूर। ये मंगल की चोरी करे का हमका तो। कच्चा घर है। अरे यार, पागल है का तू? कच्चा घर में धन बहुत है। अच्छा, ये बतावा। ससुराल धन पाए हैं। मतलब, लेकिन तू पुरान चोर है, कैसे ना उन्हें जाना था पूरे गाँव में यार सबके। अरे, हम सबके जान ले जान, जितना के दिला वहाँ सबके नारा काट ले। हाँ। और का? अच्छा, ये बतावा। न वही काम करी सबेरे टाइम में। सपोर्ट वायर तुम ले यार ना, बंदूकियो, बंदूकियो ले यार ना। बंदूक नहीं मिला यार, ये कन्निया बाटे, मिलिए धर कटाइया रेत दीवा करके हम आवाज निकाले तो। मतलब तोरे हंसिया खोर पर ना रहा, तू ये कन्नी पाए, मतलब आलू खोदे पूरा विचार बनाए रहा। इका पावर जानत है? हाँ। अगर ईंटा तोड़ सकत है तो गटई का चीज या, समझे कि ना समझा? तो हम सारी वो सोच करे वाला लागे। हाँ, अगर केहू को धई दतवा तोड़ दे सारे, फंसाई। गुड़िया धके आए थे। हाँ, इनको आड़ जा सारे। चला फिर, प्लान बनवा जाए। प्लान नहीं, प्लान बना। हाँ, हाँ, बस, बस। नौटंकी नहीं करत है। हाँ। एक काम करा। देखा, सोता है, आराम से आस्ते आस्ते निकला। ठीक है? चलो। गनेला सोवत है। मेहरारू के भागे क्या है? हाँ। चोरी करे आवा, छिनारा न करे नहीं आवा, ससुर मेहरारू चक्कर ना पड़्या। हाँ। फंस जाबे ससुर, पूरा जौन कमाई धरे आलू उकला के, उहो दे देबे तू। चल, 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 जितना कहते उतना करा। और एक बात ध्यान दे रहा, मुंह बंद करे रहा, चोरी करत कि नहीं जान ला, मुँह तोरे ये कहिए हो सकती है। काम करा। हाँ। पहल भर्ती ये मना उना ली। हाँ। हे चोर देवता, हमारे रक्षा करे। आज तोहरे भरोसे जाता ही आन के घर लौटे। चलो। आओ। से, आराम से। आराम से कूदत भैया, जवन जवन दरबार कुदावा का पहली बार सुन लिया। सुन, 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 आराम, आराम से चलेगा, ठीक है? तो तोहार कहे के मतलब, जैसे मेहरारू जयमाल पर से लहंगा पहिर के उतरत है, उस तरह धीरे धीरे चली। यार, लहंगा चोला के बात छोड़ा यार, चुपचाप चला चोरी करे। तोसी बकतही ज्यादा हमसे ना करा, चुपचाप जौन करे आवा होगा करा। आ सुना हमार बात सुना। हाँ। गौर से, ये घर में ही चले का है, जौन सामने घर दिखाता है, बड़कवा गेट चले का है, बड़कवा दिखाता ना कि? हाँ, देखत ही यार। अंधेरवा में कहाँ दिखाता है साले, यही बरे तोका अंदाज आता है, तू रतिया में तोका दिखाता है, यही बरे परखत है तोका। हमरे यहाँ से कच्चा घर जैसे लागत है, कमाई भाई जवाब वही पीछे पड़ा है अरे यार। उनका ही है यार, हमार आजा बाबा चोरी करत बीत गया, वह हम करत है, हमका अता पता पूरा पता है। चला चुपचाप आराम आराम से। चला। चला। ला पानियो बरसे ला। अरे भाई, ये कहाँ पे आई? ये यार, चल। यार, ये तो ननखार लागत है पानी यार। खारा पानी कब से बारिश होए लाग यार? मेहरारू उठ गया, गदेला मुतावत है। अरे यार, आराम से निकाल ले, निकाल ले, निकाल ले। सुना, हमार कहा माना, अबे देखा इनके घर में होता है जगह, अब कुछ देर बाद चला हियाँ से, लेकिन हियाँ से निकल गया। निकल गया, नहीं पता चला। ये निकल ले, चला, चला, पड़ोसी वाले बैठा जा। सुन लो। हाँ। अगले जन्म में कीड़ा बनल बा का यार? कीड़ा ना, पहले हम आर्मी तैयारी करत रहे। घूस मांगत रहे सारे सिपाही हुए। ई बरे छोड़ दी, चोरी करब शुरू कर दी। हम जवन चाल चलावत है। एमन हमका ज्यादा फायदा है। और आराम से चला, ज्यादा। अरे चुप सारे, चुप सारे, चुप सारे, फंसा देबे का रे सारे। आज भाग जर गया था यार। अब हथवा बड़ी जो है, बाहर तो रहा, नहीं जाना। गुहार लगाए बाटू, कहाँ मुंह बंद करे तू? सबेर, सारे पनौती बाटे तू, वो फंसोगे जरूर, तोरे चक्कर में सारे हम कथू एको धन न पकबे, ई चक्कर में सबेर कर दे। देखा कहाँ कितनी आग है। अरे यार, छोड़ा, चला जल्दी से। चल, पागल पैदा है साला। हाँ। ये सीधा ड्रम उठा लिया, ये गहना रखे हैं, उठा ले। पूरा? पूरा उठा ले। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। जो लो। अरे उठा सारे, खा तेज है बस। रहा इतना यार। कौन है रे? बहुत बढ़िया मुन्ना। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। लेकिन एक सेकंड, ये क्या है? कमाइला बाबू भैया से डायरेक्ट बाबू। अरे भाई, अरे यार, कुछ हाथे नहीं लगा, कुछ हाथ, ये साया धोती ब्लाउज क्या हो, कुछ हाथे नहीं लगा। हग दिया, हग दिया सारे पनौती, जब से आवा साले चोरी सफल नहीं बा। हग दिया, तोरे सारे गाड़िया में बांस डाल दी तो सही रहे। चल सही। लागे तो तोहार लूट के पकड़ के चल। सामान जान थोड़ा लागे ढेर, जैसे कागदी नींबू न लागे, गलगलहवा नींबू लागे, जौन एक अचार बनत है। अच्छा, बड़कवा। हाँ, ओका बोलावे के मतलब बा कि उ चीज लागे। अच्छा। बाकी लवांग लागे, कपूर लागे, जायफल लागे, नेमुआ लागे, अगरबत्ती लागे, सारा सामान लागे। मतलब कि जौन ओझाई चोखाई में लागत है, फूल, लवांग, अगरबत्ती, यही सब दुनिया खोर हाँ, बाकी जो रुपया पैसा मतलब बा, देखो तो तोहरे मन के है। कहा तो है ना, ई काम बहुत बढ़िया होत है, का सीख ल्या। ठीक है बाबा। हाँ, और एहमा बहुत कमाई बा। ठीक है। हाँ, अगर केहू आइ गए एको दुई ग्राहक ना, दिना भर जान थोड़ा बिस्कुट खा, टाफी खा। हाँ, एमा थोर के ना कमाई, बहुत कमाई है। जान थोड़ा, यही बरे तोहका कहत है कि सीख ल्या हमरे जितबे। ठीक है बाबा। काम दे। ठीक। अच्छा का बाबा? हाँ। जौन कहत रहा है, हाँ। सही सही आऊ हमार सामान में हाजिर हो जाए। हमका का लंडूस ओझा समझे यहाँ का? एका हम ना कहत ही बाबा, लेकिन अब जब कबो आँखी से देखे ना है ना, ऊपर परी ना है ना, झेले ना ही, तिही से विश्वास ना होता है धन सब चीज। अबे आज तक के धन सब चक्कर में परी ना रहे, लेकिन हार के हमका एका सब करावे पड़ता है। बहस से जा बरोबर, अब बहस खास खींच के लावत है। अरे चला चला आज, आज मालवै लइयावा, यतनी जोनी अइहो ना, आज देवी छोड़ सुतान अइहो ना, आज छोड़ी दे तू मैहर मई नगारी अइहो ना, लइके आवा माता आज यतनी जोनी अइहो ना, लइके आवा आज पूरी ऐसे थाती अइहो ना, आज लइके आवा यतनी जोनी अइहो ना, जैसे खेलई आज भूतवा गठारी अइहो ना। ए बाबा, ए बाबा, ए बाबा, हाँ। पिछुआ देखा, पिछुआ देखा, ई सब का बा? देख लिहू दुलहिन, देख लिहू। अरे बाबा, ई तो हमार साड़िया ब्लाउज हाँ, देख लिहू। सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम, सारी रतिया बितायो कहाँ हमरे बलम। अरे देवी आई रे, देवी आई रे, आई जाती देवी आई, हमरे गुलबिया के देवरा ढोरी। रोज के कमाई खड़े खड़े ठोस दे, हाय दोनों अगरबत्ती ओकरे गड़िए में ठोस दे। देखा, यही है चोर, यही है, तब हमार साड़ी ओड़ी सब लै लै निकरा। चीन्हत गया है? अब चीन्हत ना लगे, सड़िया हमार है। हमार साड़ी है, हमार ब्लाउज है। अरे, हम तो जानत रहे दुलहिन के कौनो नीक चीज लाई के बाद सगे हाथ मा। अरे, तो सारे कवन चोर हैं कि जानत हो धोती साया। वाह। भाग, भाग। बोला तो है। तो होता है बहन, जो नाच नचाऊ ना कि तू अघाई गया ब्या। हाँ। उखाड़ा, उखाड़ा जो। देखो दुलहिन, देखा? ये ऐसे अबहीं जौन, ये अबहीं जौन नचन नची है ना, कि जैसे नाचे के चाही। अरे, सब एकदम बस हो गया। एकदम भाई, हम देवता चढ़ा के है, अबहीं देखा, इनका तनिक भाई कर दी ना, ऐसे भाई सर्र से भाग लेंगे जितना बाटे ने। बुझिया? एका पकड़ लेते हैं। वो तो भाग गए, एका पकड़ लेते हैं। इहो न टिक पाए दुलहिन, इहो भाग ले। तमाशा काम ना करता है। इहो भाग ले। तो कौन तमाशा काम इहो भाग ले। जैसे घर लूटे वैसे तोहूँ लूट के चला जा। इहो भाई भाग ले। बाबा के अंदर इतना पावर है ना, तोका सबका बोला के पटक दे हैं। ऐसे ना तोका भाई तू लूटबे अनका, ये तोका बार देखा भाई, देखा मसान चढ़ावत है भाई, देखा जौन नचा नाचे के जैसे। हट! मसान की खोपड़ी, जब तो तेलिया मसान की खोपड़ी, इतनी के जौन, इतनी के घरी से दो घौं, अब हम की माल के नचा बरोबर ये भैंसे खास, इतनी के जौन, इतनी के घरी से जा बरोबर खास, थक दिया भरपूर भरपाई किया। देखा दुलहिन कैसे नाचत बा, देख लिया, देखा। अबहीं भाग लिए बिल्कुल एकदम तोहका देखाबे नहीं करे कहाँ गा। ऐसी काम ना चले, एका जूस बनाई के पी डाला, तुहू के पी डाला। अच्छा। ई नाय बोलत है ना बाबा? नाही, ई नाय बोलत बा। हाँ, देवतवा जौन चढ़ाए। हाँ, जौन चढ़ाए है, उहे बोलत बा। एकरे औकात कितनी है बोले के, जानत हुआ। ये साया ब्लाउज पर बोला हमका। साया ब्लाउज पर इतनी कीमती चीज जानत हुआ, साया ब्लाउज जानत हुआ, चोरी करबे रात कहीं, हैं? ना मोड़ दे यहाँ। बतावा, हमारी इतना कीमती साड़ी रहन है, ये लेके चला गए। अबहीं गहना लेके होतन, भैंस गोरू लेके होतन, त हमका कौनो टेंशन ना। बिल्कुल तकलीफ नहीं होत होगा। लेकिन हमार साड़ी ले गए हैं। साड़ी ले गए। अरे, ये एक ठे साड़ी रहन है। साया ले गए। साया ले गए। ब्लाउज ले गए। हैं, बतावा, इतनी कीमती कीमती सामान जानत हो, पता नहीं कहाँ से। तो से कहे कि हमका खर्चा बेशक लाग जाए, लेकिन हमार जौन चीज गा, उ चीज हमका मिले बा। तो हाँ, सब मिल जाए, साया मिल जाए, ब्लाउज मिल जाए, धोती मिल जाए, जितना लग बा सब मिले। ओझा सुन ला बात, इनके साये ब्लाउज लइ जाए। हाँ। अगर हमरे ऊपर ज्यादा जोर डलबे, तो चड्ढी खींच के लइ चला जाबे, नंगे जाबे ओझा। हम चड्ढी ना पहिरे है, खींच के लइके आ जाबे। अब बतावा। बाबा ओबा लंगोटी पहिने। हाँ। लहंगा चोटी पहिरी था, कौनो मजाक ना। छोड़बे कि ना छोड़बे? तोहका नचाऊ बाबे। हमार साया ब्लाउजवा दे दे, हाँ। जहाँ चाही, जहाँ, हमार साया ब्लाउज दे। चोर चंडाल का देखा, देखा भाई, देखा, ई गाय भाई, गायब हो जाए। मसान को लेकर चलने वाली जगदम्बा बरोबर खात। हट! वाह, गए, गए काम से, न गए। गए। ठीक है बाबा, अब हमका जौन हो सका तौन चढ़ाए उढ़ाए, जानता है, लेकिन अब विश्वास होइ गया, अब कौनो दिक्कत परेशानी में फंसब तब तोहरे लगे आउब। भुल्लूर, अरे भौजी, का होत है? हियाँ तमाशा होत बा। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। अब ना करबे चोरी? आय? अब चोरी न करबे? नहीं भौजी, छोड़ दे। हे बाबा, ई का हो तमाशा करे? अरे कुछ नहीं, साया ब्लाउज लाइक रे, छोड़ दे, तो इतना बड़ा सजा दे, तो का तोहरा मेहरारू के साया ब्लाउज ना रहल पहने, जौन दूसरे के मेहरारू साया ब्लाउज पहने रहे? हम बिना चड्ढी रहित, मेहरारू हमार 5 साल से बिना साया ब्लाउज के धोती लपेट के रहत बाबा। ई बरे साया ब्लाउज चोरा के लइके। एक बात बता देत ही, जे चोरी करत ना ओकरे घरे कबो परापत ना होत। हाँ। सही होइ जा, सुधर जा, ना तो कबो बच्चा धोखा खाए उठबे, मार के बहाय देंगे, पता ना चले। मेहरारू लड़कियन भूखन मर जाएंगे। साया ब्लाउज। आज कान पकड़ के उठा था यार। हमार? आपे कान पकड़ा, चोरवा, आपे कान पकड़। चोरी ना करबे, हमको छोड़ दे बाबा जान। जा भाग जा, आज के आइंदा इस तरह गलती काम करे ना, कतो के चोरी डाका डाया ना। हट, अगरबत्ती डाल। अब तुहू कुछ सिखाए दी, एक आध पचरा तुहू गावा और कुछ सीखे रहबे, अभ्यास करबे, तबे जानत हुआ आए। हैं? हाँ। अरे झूलत झूलत मैया होई गई पियासी। गावा ना, गावा। ऐसे सीखबे? झूलत झूलत मैया होई गई पियासी, हेरै लागी मालिनी दुआर मोरी माँ। झूलत झूलत मैया होई गई पियासी, हेरै लागी मालिनी दुआर हो माँ। झूलत झूलत मैया होई गई पियासी, हेरै लागी मालिनी दुआर हो माँ। आर नीमिया के पेड़वा मा डारी के झुलनवा कि मैया मोरी झूली रही हो ना। एको गाना, कौनो गाना सीखे हो? बाबा क्रिस के गाना सुनोगे? हाँ, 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 सुनावा। दिल ना दिया, दिल ना लिया, बोलो, बोलो क्या किया। वाह, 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 वाह। कितना बढ़िया जानत हो गाना आए, सीखे आए, लेकिन गौबे नाय करते तू। यही बरे कही था कि बगली बैठा रहा, कुछ एहमक सीखा, कुछ फिल्मी गाना यही मा पे जोड़ देबे, तबो चल जाए आज के जमाना मा। हाँ, जानत हो।